देखत हा, एकदम पूरा कबाड़ भा है घर और देखत हा, पता नहीं कहाँ हरामजादा घूमत यहाँ, दुआर सुआर नहीं साफ कइ दे। चली हम राम कुमार जी एका साफ करी, सब देखी अपना छुछुआत यहाँ गली गली घूमत यहाँ। एका घर दुआर नहीं देख सकते, तनिक चमकाए रही। देखत हा हमरे भैया घर दुआर दम चमकत है। घूमे रहा, घूमे रहा। बेटवा नालायक है, अपना कमाए चला गया, हमरे भरोसे इनका छोड़ दे हैं। अब चमकत है हमारे घर। का बा भैया, तू ई जुटा है झाड़ू लगावे का? अरे भैया, का करी, देखत है। हाँ। तोहार घर देखा चमकत है, हमार पतोहिया नालायक बा। नहीं, हमार पतोहिया बड़ी अच्छी है, वो बढ़िया घर दुआर साफ सुथरा करे रहत। हमार पतोहिया नालायक निकल गए बा। का करबे, आज जिन नालायक निकल जाए, का करबे? अब का करी, हमरे कुछ समझ ना आवत। ये मन कहत हम घर दुआरवा छोड़ छाड़ के चला जाई कतौ, कंठी लइके जपत परा रही। का करी, अब हमरे बस के कुछ आए नहीं। कहत तो सही है, लेकिन लड़का बच्चा है ना, नहीं शायद मरा जाता है। अरे लड़का बच्चा है, का करे, बुढ़ाई दाव हमरे गड़िया में डंडा पेले रहा, हमही चली अटक के मरी। का करबे, चलिए है। उहे जमाना है। उतना ये सब परेशान करिए। चला एका छोड़ा, बैठा तई बतला। अरे, बैठा, बैठा। बैठा। तरीके, आओ बतावा का हाल चाल है? और ठीक है, और बतावा। अरे एकदम सही है, हम और चला गए रहे अरे घूमे। देहिया जैसे कुरकुट भया है, का करी बुढ़ाई दाव। देखत हा, गोड़वा ओड़वा एकदम खिया गया, चिमटा वो सोच चला जात है, का करी, खाना ना मिला। हमका तो पतोहिया बढ़िया खियावत पियावत अरे बा। तोहार पतोहिया लायकदार, हमार तो नालायक बा हरामजादा। अच्छा। और का, ये नालायक पाई गए। हाँ। अब का बताई, बेटवा सार नालायक है, नहीं बेटवा सही होत तो दुई हुरा रोज पेलत ना सही हो जात। बात तो सही है, लेकिन का करबे भैया, उहे जमाना है, जानता है। अच्छा, ई बताओ भैया, एक बात सुने हम तोसे कहवैया रहे। हाँ, बताओ भैया, का बा? अरे, हम गौना में सुनत ही, बड़ा इधर उधर तोरे पतोहिया होहा उड़त है। का सुने? तोरे पतोहिया सुने बड़ा इधर उधर होहा उड़त है। के कहा था भैया, ऐसे हमार पतोहिया ये माने में ना बा, घूमत ठीक है, इस तरह नहीं बा। अरे, हम झूठ ना बोलत है भैया। अरे, भले घूमत भैया, ये तरह कतौ ना बा, एकदम ठीक ही है। लागत हम ऐसा काम करब? अरे कहबे त ना मूल, हमका विश्वास ना होत बा। तोका विश्वास ना होता, देखा हम, तू चला हमरे साथे गाँव में ना, आज ना है, हाँ। भियान तोका देखाई थे ना। अब हमरे विश्वास ना होता, जब तक आँखी देखब सुनब ना। काने ओटे तू चलबे, ऐसे सुनबे ना, तोरे समझ में आई। चला, अब का बताई, तो हम तो ई सुनान तो हम तो जहर खाए के मर गया। बाकी बतावा, इनका छुछुआत यहाँ देखत है, ये तरह कई डावत यहाँ, गाँव उड़त यहाँ। और बतावा, ठीक और ठाक? ठीक है, अब हमार मूड टेंशन हो गया, अब हमें कुछ समझ ना आवत है। टेंशन टेंशन जिन द्या, समझा? पतोहिया से अपने पूछा। का बाटे, पूछ पूछ उगल होता है? आय? का कुछ नहीं, हम भाई भाई आपस में बतलात भाई भाई है किया आया, तू हमारे घर में झगड़ा लगवा भाई। केतना झगड़ा लगावत है पतोहियो। हम सुनत है यही खड़ी होई के, तू हमारे केतना बुराई करत हा। पहले भल होते तू अपन घर देख लेते, दूसरे घर में आग लगौते, फोरे होते। हमारे घर पतोहियो का कहा था? सुनती है? सुना ता ये कतई झरी। ये जात है कि ना रही, खूब ऐसे छोड़ के हुए तोरे धनिया में जाए खूब। देखा भाई, झगड़ा उगड़ा जिन करा। हम जितना सुने इनका बताए ही, गौना में ऐसे होहा उड़त जाए, बिना पादे गंधात ना समझो। केथा के होहा उड़त के है? अब तोका का बताए हम? अब बतावा, बतावा का सही है? उठ के कहाँ जाई हम? जानता है? अब बतावा। हम दुइ जने भाई भाई ही, आ तू बीचे में कुटुर कुटुर करे आई गऊ। तू भाई भाई है कि दुश्मन है? हाँ, भाई भाई है, क्या घर फोड़ देबे? घर फोड़त ही। और का करता? जौन सही है, उनका बतावत ही हम। ना, तू सही रहा, क्या बताओ? इज्जत से चला जाए बस। भलमनसी यही पे है। कचर पचर जिन करू, समझू कि नहीं? अबे जितना चुप है, उतना तू कचकचा दिया। तो देखत ही कितना चुप है। मारे एक चूल्हा, दू चूल्हा करा दे, चुप है। हमरो पतोह है, सारा ना कचकचा दे, भाई बोलाऊ ना, तो भाई तोका सही कही दे, जौन कचकचा अरे, वो तो जानी थी। समझो? हाँ, पतोहिया खुदाइन फंसा है, तो पतोहिया तोका बोले था। फालतू जिन बात करो, जान लो। का भैया? हाँ, सही बात कहे तू पतोह फंसाया है? कहत है भैया, इनका समझाइ ल्या। का समझाइ लेइहैं भैया? का समझाइ लेइहैं? का समझाई? तू खुदे पतोह फंसाया। देखा भैया, हम बर्दाश्त करत है, उल्टा सीधा बोले तू जिन। बर्दाश्त करत हा, हम कैसे करत ही? हमरे पतोह तू लक्षण लगाए के बैठे तो नहीं। इनका कह दे कुचकुचाए जिन, नहीं तबे ठिकाए ना। कुचकुचाए ना, तू सोचत हा हम ऐसे करे रहा तो हमार रासलीलवा जनिहैं ना। ए, पतोहिया। हाँ, बुला ले जौन बुलाओ भाई, तो फाड़ ले। तोका भाई बताए, तोसे कमजोर है का हमार पतोहिया? तू है नहीं, हाँ, मोट देखे भागे जिन, पातर देख के लपटिया है। हाँ, भाई तो बुलाए। हाँ, बुला ले जौन उखाड़। अरे! मोट कुचुर कुचुर करत रहा तू। देखत या, का कहत या ई? का बात लड़त या हमरे बुढ़ऊ से? काहे ला लड़ी तोरे काहे लड़त के, काहे लड़त या? जौन तू ही भीतर में नैन मटक्का करत रहा तू ना, ओका सोचत या का केउ जानत है? गाँव में कोनो गंधवाए आत नाही। ए, आ कौन आता है झरक नाती भतार गाड़ी देखी? बुढ़ऊ। देखा था, हमरे पतोह बचावे के मारत आई। रुको, रुको, सताई। ए, ए, अरे, छोड़ा जा, छोड़ा जा, छोड़ा भैया, छोड़ा जा, काहे का? छोड़। राम हो। छोड़, छोड़। अरे। ए, फैसला हमके प्रधान क्या? ए, छोड़ जल्दी। अरे, हाँ, देखा, छोड़ा क्या? अरे, छोड़ा नहीं पावत है। लड़ात हम गोड़ हाथ तोड़ देंगे। अरे, तनी हिमुर हो तू। चल मुर्गा। तू सब जनी खबरदार। बोलू जी, हमरे घरे रात का लड़ाई न तोका करे का, तू अच्छा। करत जा। नाहीं मरिहैं हमका। नाहीं, ऐसे मरिहैं। कचर पचर ना करत जा, बता देत ही। चला सीधे प्रधान खिए के फैसला ना जा प्रधान खिए, जितना मारे पहले मार ले। पहले मार, जा। लड़ाई बंद करा, मार पीट करे कोनो फायदा है ना। सही बोले, गाड़ी में कुछ कुछ लागत है। तोहरे गाड़ी में काहे आग लागत क्या है? चला, चला प्रधान की, चला जाओ। चला, चला बताई। झगड़ा अपना लगाई। और हमरे सब कहा दिया है तू, हाँ? बोले पहले समी सीख ले। तू कम ना आया तू। हमारे पतोह खड़ी है, मारत क्या है? घूमत क्या कहीं है, और अपने नहीं घूमत बाटी। हाँ, लगाए चौगाए के। बस, बस, फांसी बाटिन, अपने बुढ़ऊ से नैन मटक्का लड़ाओ। तबे तो आप हमारे झाड़ू लगाओ तो पतोह घूम। अरे माँ, पतोह घूमत या घरे दुआरे का करी? पतोह सेवा करब तबे मेवा पाओ। आओ चला फैसला होई। चला। नहीं तोड़ब हड्डी तोड़ब। अब, एनू लखा मारे तो मारे बहु उल्टी। चला, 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 आवा। चला। झरुकना। आवा। चला। आवा। जा, जा, तू बुढ़ाई जा, छठिया ना। चल रे भाई, इनका बताई। तोरे हम मुँह घुसे। चला, चला, चला। पतोह आवा। कटकटात यहाँ कुछ आवा। एक खान। चला। जौन तू चले। मुँह ले बाटे बहुत नीक। हाँ, आवत भाई बताई। बता देत है भैया, कुछ कुछ आना है तू खूब। तू हूँ, आज तू ही। तोका हम बताई थे। बठवा का बार बार देखावत है भैया? कुछ आती है? ज्यादा बोले न मारे मुँह ना। बहुत लड़ा तू, हाँ? बहुत लड़ा तू। तो चला, अब भाई प्रधान किहाँ बताई तोका सब जनी। हाँ, आवा। का करत है? कहो मेठ। हाँ प्रधान जी। अरे वो खड़ंजा वाला कमो का भा? कमो होत बा, बस दुई लाठा तनी बच गया है, इटवा कम पड़ गया है। अच्छा। तो मंगा ही अगले भट्ठवा से। जौने तो राजू नहीं को का जल्दी थोड़ा खिंचवाओ, नहीं ओमे कुछ बचे बचाए ना। ना, ना, जल्दी खिंचवाई बरे, तो जौने भट्ठा से मंगावत रहे, इटवा अपन नहीं रहा। गए दूसरे भट्ठा से मंगाए। आ जाए, एक दिन में काम हो, फोटो वोटो खिंचवा के भेजवा दीन जाए, ओमा का बा। अच्छा, अच्छा। एक दिन काम है। चलो ठीक है, वो नाली वाला कमो भैया। चलता है प्रधान जी, अबे चलता अबे है। लागे दो तीन दिन। अरे ज्यादा लंबा जिन खिंचवाओ, एक आध दो दिन में ओका फाइनल करवाओ, नहीं तो मैं जौन दुई पैसा बचे का है, सब वहीं घुस जाए। अबे प्रधान मिस्त्री जी, और लेबर थोड़े दे भाई होए। पचवा दिन जना का, 4-5 महीना लगा क्या? अरे, कहा था प्रधान। गए हैं एलसी बैठ जा, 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 चाचा, बैठ जा, थक गए हो गया। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। जानता है? अरे बैठे बड़ा गोड़ पिराता है। चलो ठीक है, तो हाँ, ठीक है, आगे बताओ। गए हैं इनसे हम बात करें कि हमरे हमार भाई हैं, तो ये का करें, पतोहवा है, अपना मिल के हमका हमरे पतोहिया के मारे में। के हो? ये हमार भाई। प्रधान जी, हाँ। का कहेन हमरे भैया? का कहेन? हमरे पतोह के लंछन लगावत रहे। तोहार पतोह गाँव घर में कुल उड़त या है। का करी? आपन सहूर ना प्रधान जी बतावत हा, आ हमार सबका बताए देहेन। सुना प्रधान। और अपने इनके पतोहवा मारे लागे जुट गए है। ये गाँव गाँव घूमत है, ऐसा उड़ी पड़ी होत जा है इनके पतोह का। अच्छा। सुने हैं। हाँ, हाँ। तो हम कहे, हमार भाई हैं, जाई बताइ दी इनका। तो पहले तो ये बताओ, के केके पतोह अहीं? हाँ? कैसे झगड़वा कैसे शुरू भए? या इनके उनके पतोह हैं। अपने अपने कदी खड़ी हो जा। प्रधान, बुढ़ऊ अपने पतोहिए के फंसाए हैं। राजू नहीं के, यही तू कैसे एकर पुष्टि कर सकत है? हमार पतोहिया देखे बा। अरे तो यार, तू इतना ईमानदारी से, उतना उठा से कैसे, मतलब, पुख्ता सबूत से कैसे तू पुष्टि करता है कि ये फंसाए हैं यहाँ? तो फिर हमरे पतोहिया कैसे कहत है कि तोहार पतोहिया गाँव में देखिए। नैन मटक्का मारत या घूमत या कुल? ये हमार भाई हैं, इनका सही बतावत है। बुढ़ा कुछ खतरनाक लागत है। कोई का मैटर है इनके? का मैटर है इनका से? कतौ पतोहू का आँख मारता है, कतौ बुढ़वा का आँख मारता है, इधर जिता है, यहाँ तो का पता नहीं है। और एक बात बताइए यार। हाँ। देखा, दोनों जने कान खोल के सुन ले, हमका प्रधान बनाए है, तो एक गाँव के विकास करे बरे बनाए है। और तू सब यार इस रोज लाठी चलाए के आए रहबे, तो हम कहाँ तक का देखब? ए नहीं हमरे घरे आए, इनका का जरूरत रही हमरे घरे आए के लाई चिपरी के बतलाए के? हियाँ तक ना आए प्रधान, केहू पतोहू अगर आँख मार दी है, तब वो चला है प्रधान के लगे। तो अब मैं प्रधान कहाँ तक का फौजदारी ए, चाहे अपने के मारे आँख, चाहे लात मारे, हमसे ना मतलब बा, मगर हमरे घरे के बीच में ना आए। देखा, ई मेहरारू केकरे घरे के आटे हो, अरे, हमार पतोह। हाँ, तो अबे देखा, अगर दुइ जने बात करता है, तो कह दे मेहरारू कम बोलें। चुप रहा दुल्हन, तू शांत रहा। शांत करवावा। और दूसरी चीज, देखा, हम अबहीं जौन बताए कि भैया, अब हम जौन समझाए देते ही कि झगड़ा लड़ाई जिन करे, और झगड़ा लड़ाई करे क होए, तो खूब लाठी चलाए ला, फौजदारी कइ ला, ओकरे बाद फिर हमरे लगे जिन आया। प्रधान। पहले हम काव कहते हैं, हमार बात सुना। नहीं, हमरो सुन ले। अगर अबकी कचर मचर करें, ऐसे ऐसे जगह मारब ना, ना का जानी। बिल्कुल, बिल्कुल मार दे। हम तो कहती बल्लम सल्लम निकाल ले, लेकिन फिर प्रधान के लगे जिन आया, 100 नंबर पे फोन कइ ले, बोलेरो से अइहैं और तोका सब बोलेरो से लेके जइहैं, जौन पैदल अपनी आया। अबकी हमरे पतोह को हम सीधा गोली मार दिया। समझता? प्रधान जी, हाँ। ऐसा करावा, इनका दोनों जने का मंदिर की कसम खाएं। हाँ, यो सही कहा था बाबा साहब के नहीं, हाँ। हाँ। ना? हाँ। सही कहा था। हाँ, ये बात सही रही। और दोनों जने भैया, आज से बिल्कुल एकदम झगड़ा करे जी। कैसे जान ले, बुढ़ौना खतरनाक है। ये ना देखा था। अरे हम देखा था ये प्रधान सामने आँख मार देते बाबा का। कहाँ है? काहे को भैया देखा था, आँख मार दे। नहीं, दू जने पूरा भ्रमण करता है, नहीं सबे पूरा करबे करबे देखत है। सुन पिया। हम देखा था यहाँ। हैं? तू का देखा था? तू खुदहिन देखा था, तबे हम सारा दोनों देखे हैं। मेहरारू तो है, जब खुदहिन टांग खींचली जाती है, दूसरे का कहते हैं? उसे कसम खात जा और जात जा, यहाँ शासन न करत जा। इनका सबे पहले कसम खवावा ही कि आज के बाद झगड़ा न करिए। का जरूरत है, प्रधान है? कसम खा। पहले जानता है? खात आई। चप्पल जूता निकाल दे, हाँ। यहीं बगली और कसम खा। आज के बाद हमरे कि आज के बाद झगड़ा जिन करे। तांडव ना करा, ठीक बा? जानता है, पहले चला यहीं कसम खा कि आज के बाद तू सबे झगड़ा ना करे। लखा जिन घिउरा था। बुढ़ऊ ना हम जान ला। अबहीं हम ई मारा लागम ना। देखा यार, तू सब अगर, ए, पहले झगड़ा बंद कर जा। झगड़ा बंद करा, कसम खा भाई, 100 नंबर पे फोन करबे, तोका सबे बोलेरो से लाद के लेके जाएंगे। देखा, आँख नहीं लोड़ता है, देखा। फूल देव ना अगर पकड़ा। ए, प्रधान के सामने तू बात है, देखा, देखा, प्रधान तू खड़ा अरे, देखा तो वही लेके प्रधान वो ऐसे है। देखा, ये ना हुआ, और का? कम ना है तू। तो आज सब एक झगड़ा इहाँ सुलटे ना। जब एको जने तू माने के ना तैयार है, ते काम करा, तू सब चला जा, जा सीधे थाने। ठीक है? प्रधान दोगलई करत आ, दूसरे के हम का कही? हाँ, यही तो बात है ना, जाओ थाने में। थाने जाबे कर। जब हुआं जाबे, 5-10 हजार रुपया खर्चा करत जाबे, तो आ सबे का खुल जाए। हो, हो, तो हाँ ना हो, अब दिन का पर का सीधा निकल जा, जा। ओए बुड्ढे, ओए बुड्ढे, ले जा का सारे का, ले जा का थाने ले जा। चला देख। ले जा, ले जा थाने। ले जा, जा, जा। जा, जौन करो, कइ लिया। बैठो। अरे, पता नहीं कहाँ चला ही है यार, जैसे लागत है प्रधान के पास बस ये काम है। और जाए दे, हम तो कहती सारे लड़मरिया थाने जब सारे लड़ाई मारा जब थाने मैटर हुआ जाए ना, तो हमारो तो रोहिम ठीक है। ठीक है। समझता है ना? ऐसे होए। हाँ, ऐसे होए। इतना ना ऐसे का है, कम से कम रकम तगड़ी ले। बिल्कुल, अबे मुँहे समझावा जात रहा ना, तो इनके ना समझ में आवता है। जब ये थाने जाइए ना, 5-10 हजार रुपया देइए, तब ठंडाई है, तब ठंडाई है, गर्मी से इतना पड़ रहा है, तब ठंडाई है सारे। जानता है? चला फिर हुआँ मीटिंग वाली देख हाँ, आओ चली जानता है, अब अपन काम देखा जाए। हाँ, चला। सारे रोड कट मड़ के यार, हाथ में पता ना है कहाँ से, और चल निकल चला। भैया, हमरे चैनल का नाम है संतू कॉमेडी T1C। और भैया, अगर वीडियो अच्छी लागे तो आप लोग इसका देखें और चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें, कमेंट करें। और आप लोग से विनती है कि बहुत गर्मी पड़ती है, अपने सेहत का ख्याल रख्या और हमार वीडियो जरूर देखत जा भैया, और हम थोड़ा आगे बढ़ावें, अच्छी लागे वीडियो। जय श्री राम। हाँ दोस्तों, बाय बाय।